ये पिस्टल पकड़ा। कहो तिवारी जी, हम और चेला के चेक करी क्या? ना, खिलौना ना भाई का चेक जिन करा। हाँ। अच्छा, ये बताओ, का करे का मारे है? सम्मान से समझौता नहीं, ईमान साथ धोखा नहीं। टीम में रह के गद्दारी कर दिया ये। तो ला, हमहू मार दी का गोली। ना, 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 हम बाटी ना, थाम दे पुले का, जान ले। ठीक। चला हियाँ से। पिस्टल पकड़ो। हाँ विधायक जी, हाँ, हाँ, हाँ। बाटेन, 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 बगल लिए बैठे। विधायक जी का फोन है? विधायक, विधायक, विधायक। हेलो, प्रणाम विधायक जी, प्रणाम। अरे विधायक जी, थोड़ा लफड़ा कर दिया था यहाँ। अरे वो एक बंदे को टपका दिया। नहीं, नहीं, सम्मान और स्वाभिमान पे बात आ गई थी, इसलिए इसे टपका दिया। हाँ, थोड़ा देख लें विधायक जी, ज़्यादा कूद रहा था वो, मतलब टीम में रह के गद्दारी कर रहा था हमारे साथ। ठीक, ठीक विधायक जी, ठीक। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। गुंडई करता है। अरे देख, कितना दिन गुंडई करिहैं ये, मुझे बता। केसवा तिवारी, ढेर गाड़ी वाड़ी खड़ी करे है। ये भाड़ा पे लाए बाटी दबदबा बनावे खातिर। अच्छा, अब ये रह गया दबदबा बनावे। अरे यार, दबदबा स्प्लेंडर से मेरे कैसी बने यार, शुद्ध घोड़ा यार, का जान लाई। ऑफ रोडिंग करे के लिए ज्यादा सक्सेस बात। तीन जने बैठा, फर्र निकला, चला आवा डायरेक्ट। ठीक बा, ठीक बा। जानता है? कहो पीए, आजकल यार पड़ोसी देख के बहुत जरत है, का बात है? आवे तो सबका देख लिए जाए। का रे, पंपिये काहे पटकत है? फट डरबे का? काव करी, ई तिवारी बेटौना ढेर रंगदार बनता है, तीन ठे लौंडा लइके। एका समझा लेना है तो एक आध दिन हमहिन ठोक देब। हाँ, बता देत है, जा समझाइ दे। मुनीम। हाँ, हाँ। एक गड्ढा हियाँ खना, हाँ। एक गड्ढा हुआँ खना। अच्छा। और एक गड्ढा वारी खनवाई देहा, एक गड्ढा वारी खनवाई देहा। दुई टाइम मरवाई के चार ठे, हाँ। हियाँ एक मकान बनाइए, जानता है? ठीक, ठीक। हाँ, यहीं दोपहरिया बीते हमार तोहार। हाँ। ठीक? हाँ। बढ़िया से काम करा। इतना बतावा था, मनई ना लगवा पावता है। अरे यार, आज कल के बिहान मनई लगवा देबो, थोड़ा पैसे दिक्कत चल रहा, जानता है यहाँ। ठीक, ठीक। ठीक है, बढ़िया से काम करा होगा। हाँ, ठीक है। हाँ। Oh no! ये का करता है तू? अरे बसवा बान्हत है, का चिल्लात है राजू नहीं? अरे यार, हुआँ देखत है, जमीनिया खोदत है पे। कौन है? उहे जैसी लफड़वा में हमार भरान। उ तेवरिया? हाँ, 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 हाँ। चल, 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 आज चल। बतावत बाटी का। चल, चल, चल। लठिया लाई, लठिया। लठिया अगवा रखे बाटी, चल बे तो। अच्छा, चला, चला। चला। कहो यार भैया। हाँ। तू अबे लाठी लेके घूमत हा। हाँ। और जौन कट्टवा रहना पाए? कट्टवा तो यार वही दिन पकड़ा गया यार, वो तो चला गया यार। अच्छा, जब हम परदेसवा का रहे का? हाँ, हाँ, लेकिन ओकर काहे ना पकड़ी गए? ओकर तू ना समझ पावता, उ देसी जुगाड़ है। हाँ। भूसहिला में रखे रहन अपने। अरे यार, चला यार, आज के बाद हम और रखब, लेकिन जानत ना रहा। हाँ। कि कुबरिये कम ना है ना। अच्छा। ऐसे, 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 ऐसे आए जाए बस खाली। चला जौन फिर। जौन कुबरी मारत दहिये मौज होई जाए। चला फिर कर जावा आज ओकर दुई जने। चला। कहो। बतावा। ये का करता है? कैसे कुबरी लगाया का बतावा? हाँ? कैसे कुबरी लगाया तू? एका कुल हटावा, एका कुल धई ले जाने, एका धई ले, ना तो सीधे आवे अंदर। अच्छा। हाँ, ओकरे बाद अंदर तक पूरा सिस्टम मा बोलो, देखा जान ले। सिस्टम हुआँ देखा, बस खाली वो दूसर सिस्टम है, लेकिन ये हमार सिस्टम है। का करे? कि बस खाली आए जाए, आए जाए, बस। इहो बार छह बार आए, छह बार जाए, जान ले। हटावा भैया। हमने तो है। हम तो कहते हैं इनका ठोक 10,000। शांत मारे खड़ा रहो, हम बड़ाई, हम बात करते ही ना, तो शांति से खड़ा रहो। जा फिर आपन मरा, जब रेले ना, तब तोका पता लागे। जा। भाग, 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 भाग। आप तो अकेल होइ गया, आपके झेले। अरे हम अकेला यही, एका ना देखता है। तू ये साथ, हम ये डबल ही अकेले देखता है। जमीन हमारे जो नहीं टांग लड़ाया है फालतू के। जमीन भलवे से तोहार, हमारा वो है। जानता है, हमार विवाद चलत बाटे, का कर हियाँ माटी खनत है? बनाओ जो है, तोका विश्वास ना होए। हाँ। तो लेखपाल बुलाइ ले, आज नपाइ ले हियाँ। बुलावा लेखपाल, हम बुलावा। देख लेते ही। ठीक है, लिया जा का बुला के ले, हम ना बुला के ले, हम तो हाँ, लिया का आवत जा बुला के ले आवा। लिया का आवत। हाँ, ठीक है। कहो, का मैटर हुआ बा? अरे यार, उ जमीनिया हमार बाटे। हाँ। अउ कहत बा हमरो बा। हाँ। अउ दोनों में बाटे विवाद। जौन हमरे बाबू रहन है, वो विवाद कइके चला गएन कहाँ? भगवान खिया। हाँ। लड़ी हम दुई जने हियाँ आइके। अउ ई जमीनिया उही खातिर मतलब नपवावे के बा, तबे तोहका लिया के आए बाटी। अच्छा, थोड़ा पैसा वैसा दे दे बाटे। हाँ, हाँ। तो मैटरो अच्छे हम तहार बढ़ाए उढ़ाए देबे। अच्छा। हाँ, ई लेकिन बात अबे है? लेकिन अबे रहाई दे। काहे का? अबे उनका पहले मैटरो देख ली, मान लो नहीं पैसेदार हुए तो। हाँ, चलो ठीक है, देख ले। चलो। बस, बस, यहीं रुका, यहीं रुका। हाँ। यहीं रुका। वाह बाटे, रुका, लिया का बात है। जा। ई का बा यार, मतलब रोको मन त ना यार, तू सब यार। यार काम कराओ तो बे तोहार लेखपाल तबो ना किसी ले, तब तक काम जारी रहे, जब तक लेखपाल आए नहीं जाए का जान ले। हमार लेखपाल आए की बात है, जब रोके का हम मुँह ने का, हट, हट यहाँ से का, मुँह ने का, मुँह सब का हम ये खनता है यार। फिर, फिर सुनाए का। का लेखपाल आ जो नहीं है, मुनावा ता दोबारा आई के। तो रुका बतावत। अरे यार, अरे यार। ई कौन लेखपाल लइके आए रे? तो मारत बड़ा रे। अरे भाई, ये, अरे बस करा यार, होइ गया यार, जाए दे यार। अरे समझा करा यार, इतना चौचक लेखपाल हेर के लाए बाटी, एक का जा ठोके तो लेखपाली करत बा, गुंडेगिरी करत बा, एका बताओ पहले। दोनों करत है, एकदम डहपट बाटे। जमीन लेखपाल है, लेखपाल के ना देखा जान, जमीन नापा पहले। करवा दे, तो का जान ले। तू बीच में चुप रहा ना, भाई, सरकारी, सरकारी सब ओकर नलवाए दे भाई। ये तो शांत रह, बोले जिन। काम करे है, काम करे से पहले नापा यार ये। जौन करते हमका करे दे बस। कूल डाउन, कूल डाउन। जमीनिया देखा, जमीनिया। जमीनिया। ये हमार का लिखा बा लेकिन? जमीनिया नक्शवा ना देखा बा। जौन लेखपाल ला है, पेना ना सही बेगे, का लेखपाली करे ई? पेना? ए, पेने के बारे में जिन बोला तू। दुबई से लाही है का? पहले देख ले का। ई दुबई के पेने आटे हो। तो अरे यार, ये जमीन नापा यार, दुबई देखा था तू। नापा हो अपन जमीन नापा, देखा नापा, पहले। नापा जल्दी। ये इतना लाई कितना? इतना लाई कितना? इतना लाई कितना? इतना लाई कितना? एमे मत से आधा फाड़ जा। ई भैया ऑनलाइन समझाता कि ऑफलाइन समझाता, मैंने कुछ लिखा ना बा, तो लेखपाली करता है जौन। उ समझ ना पाया, इलेक्ट्रिक चश्मा आटे। ओ हो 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 हो। ओ हमा खाली दिखात है। देखी, देखी, हम लगा, देखी, दिखा दो, पकड़ेगा तो देखी। लड़का ना लगाओ तुम, जानता है? अच्छा। हाँ। तू देखा यार, जमीन यार, हमका नापा देबा कि ना तू? अच्छा, नापा, हाँ, नापा, नापा। नापा, नापा, नापा। इंग्लिश कोर्स बनाया है का ये का? ना है, तू शांत रहा। लिखा पे देखत है यार। आधा फाड़ दे रहे ना? हाँ, फाड़ दे। हाँ, तो इनका बची 5 बीघा। हाँ। और तहा 3 बीघा। 3 बीघा ना है, 3 बिस्सा तहा है, 5 बिस्सा इनका है। ई गद्दारी आटे यार, उनके 5 बिस्सा, हमार 3 बिस्सा, ई कैसे हुई है? गलत नापे होगा, फिर से पहले नापा। मौके पे माँ मुनीम हमका छोड़ के चला गया बाटे। हाँ। अब आई हो तो बता देत कितना बाटे, मैं अच्छा, जानता है। रुका। शांत रहा। लिखित में और बाटे। लेखपाल नापा था ना, शांत रहा। पहले शांत रहा जा। हाँ, हाँ। अपने बाबू का नाम बतावा। जटा शंकर। तू अपने बाबू का नाम बतावा। अरे यार, का करबे हमरे बाबू यार, झुल्लू दादा रहन, का करबे उनका। अच्छा, तो उनका यार जमीनिया झुल्लू दादा के। अच्छा, हे, हे, हाँ। 2 मिनट ही रुका, लेखपाल तू यहाँ ही आओ पहले। बोला। ई बतावा, हाँ। पैसा वैसा लेबे काम हो जाए कि ना हमारे? पैसा की बात करता, लावा जब भाई पूरा जमीन तो है ना। अरे यार, अबले कहाँ रहा? मैंने देखा तो ना यहाँ। चुप्पे धई, चुप्पे धई ले, धई ले, धई ले, धई ले। आवा, चला। आवा, आवा, आवा। हाँ, देखा पहले ठीक से यार, बतावा यार, इनके 5 बिस्सा, हमार 2 बिस्सा यार। अरे यार, चश्मा उल्टा लाग रहा। हाँ, हाँ, देखा पकड़ ढंग से लगाई के। भाई, तूने पकड़ा तो। ये साला। अब भाई सही भा। हाँ, बतावा कितना बा? झुल्लू दादा के ना? हाँ। 8 बिस्सा। हाँ, ई ठीक है, 8 बिस्सा। और इनका 1 बिस्सा बची। इहो ठीक है, 1 बिस्सा बची। तब बतावा हो। ये भाई, ओकरे पहले सही बतावत रहे, आप काहे गलत बतावत हो तो? ओकरे पहले सही ना बतावत रहे, चश्मा उल्टा रहा हमार। समझे? लिखित में कै बिस्सा भाई का बतावा? लिखित में एक बिस्सा। एक बिस्सा बची बस, और 8 बिस्सा इनके बाबू लिखे। समझा? कैसे हम एक बिस्सा पाए? ओका जाके अपने बाबू से पूछा ना तू। जाके पूछा अपने बाबू से, पूछा वहीं। अब और चलिए हम तो करता है। चला, अब भियान से ये माटी ना खंजे, हम फिर वो देखा भाई, अगर माटी खंजे बताओ। क्या आवत है, फिर बनाओ दोबारा। हाँ, जा पूछ के आवा। नाही, बतिया नाही ना। हम आउब, आउब, तू कहाँ चिंता लेके, आवत है ना, आवत है। थोड़ा फोन रखा, तिवारी जी आवत, थोड़ी देर बाद कॉल करते। ठीक, ठीक। अरे, यही कैसे? का हो मुनीम, हियाँ का करता है तू? हाँ, हाँ, का बा तिवारी जी, इतना बेरी से हम परेशान है, हुआँ लेखपाल, ओकरे बाद पुलिस दरोगा कुल होइ गए हुआँ, जमीन के चक्कर में जहाँ माटी खोदवावत रहे ओइ दिन। तो हियाँ कैसी बतियाता है, पिस्टल देखता है ना भाई, एक दिन एक जने ठोके रहे, अब की तोहार बारी है का जान ले। अरे, अरे तिवारी जी, बतिया समझ, घरा वाली फोन आ गया यार। तो कब बाद में मैनेज करे, पहले हमरे साथे रहा था ना। अरे सरकारी नौकरी गया यार, सरकारी नौकरी छूट गया यार, तिवारी यार समझा करा यार। चल, जोन होई, होई, अब संभाल चला, पहले ओका देखा, लेखपाल आए बा घरे। हाँ, ठीक है। एक फरुआ मिल गई फ्री में। का हो? का हो? के फरुआ रो लेके टहरत हत? अरे यार, हमारे आटे। का करबे? जमीनी के मैटर रहन ना। हाँ, हाँ। घरे पापा, पापा हमारे मिले ना है। हाँ। मुनीम मा मिले बाटे, मुनीम तोसे समझाता है, मुनीम इनका बतावा का हमारे आटे। सुना पहले, सुना, सुना, सुना। इतनी बेर से तहाँ मुनीम ना रहे हैं। हाँ। अब हमार ऊ चला गया बाटे, लेखपाल। अब वो बताओ का देखबे? मुनीम पहले ऑनलाइन देखा, ऑनलाइन देखा कितना जमीन है। बस बात करता। देखा? अब देखावा, वहाँ हमरे ना समझ में आवत। जान तारा जो पढ़े लिखे कम बाटी, एक मारे लेखपाल लिया का रहे हैं। 6.5 बीघा जाना थे। हाँ, हाँ। और 1 बीघा जोड़ ले, उतना है हमारा, 7 बीघा है हमारा। देखा? या, देखा था? अब भैया हम पढ़े वढ़े ना बाटी, ओका लिया का तब बात होए। क्या लेके आवा? जा लेके आवा ओका भाई। उ चला गवा घरे, ठीक है, मेहरारू को अगर फोन आ गया, ठीक है, उ चला गवा घरे, अब आए 2-3 दिन बाद, और जमीन ओका खोदे के ना चाहिए, का जान ला तिवारी, ना बवाल हुई ओका, तू जाना तहा काम जाने, ठीक है? चला ठीक बा, लेकिन एक दाव ओकरे विषय में चर्चा करब, एका जान ला। ठीक है, जो बने और बार बार बंदूक हमका जिन दिखावा करा, ठीक है? काहे? ना तो कौनो दिन पकड़वाए देबा, ओकरे बाद फाटत में का ता देखे बरिए का? अरे फाटत ना ना भैया, कुबरिये ना ले बाटी, ना तो मैं बताई, जौन रहा आवत जात, आवत जात वाला। इहो छह बार आए, छह बार जाए, ठीक है? तो ठीक है, ओकर चल पहले, चल पहले तो दूर हट और हमार फरुआ दे, फरुआ ले लेता है यार। हुआँ काम करे बरे हम भेजे रहे फरुआ, ठीक बा? तहारा उ फरुआ? हाँ। अरे जानता भैया, दिमाग तो कमजोर है। ठीक है, जा, जा। दिमाग ता खराब बा, समय ढेर जमीन के चक्कर ले फरुआ उरुआ सब लाई लेता, मतलब जमीनो लेबा, फरुओ लेबा। ई फरुआ ला के गाज देता है, ई फरुआ ला के गाज दे। अब ज्यादा होता है, ठीक है? कल ज्यादा होता है, हमारे अकेल देख के ज्यादा जिन बना, ठीक है? हाँ, अच्छा, जब तक ओए बिना हमहू अकेले रहे तो ज्यादा मतलब, ठीक है? देखता कोठ होठ उचार के मारे लगा, दिमाग खराब हो हमारे। ये तो जान ले। कोठियो हमारे या, समझा? कोठियो हमारे या। जा, जा, हमसे बाद में मिलत, पहले जा। ठीक है, जा। दिमाग जिन खराब करा ढेर। यार तिवारी यार, ओका कहाँ जा, जा तू यार। का भा? ओका यार गोली मारे के रहन यार। के का? उही के जोन पगलवा भेजे हा तू। बाद में निपटाओ उनका, एका जान ले। ओका ना मार पाया तो ओके छोड़ के भाई जरूर गोली मारा। कहाँ बा उ आखिर? ओका कैसे ले पिस्टलिए? अरे नीचे करा यार। का भा मुनीम तोका? बेटा, उतार, ए उतार, बेटा, उतार। मिल गया, उतार, उतार। मिल गया, उतार नीचे, मिल गया, उतार, महाराज। उतार। मिल गया, मिल गया बेटा। ओ तो, उतार। हर को फेंक के मार। मिल गया, मिल गया तू बेटा, मिल गया। मुनीम, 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 मिल गया बेटा तू। मुनीम, रुका, पिस्टल बा, पिस्टल बा, एका जान ले। हाँ, आज इनका छोड़ा, एसी पे ला। आज इनका छोड़े एसी, ना। रुका रहा, रुका रहा। उतरा हो नीचे। नीचे उतर, त नीचे उतर। नीचे उतरा, बताई नीचे तो। उतर, चश्मा लगा, तू काट मारा। पूरा झगड़ा नहीं लड़वाए बाटे, लेकर जान ले। तो ढेर गुंडा बनत रहे। नीचे उतरा। नीचे उतर। चाहे जिंदा सवाल जे नीचे अरे उतर। दिक्कत जिन ला यार, चढ़ी बे बंदूक। मार तो गोली मार, मारो गोली मारो का। गोली मार, मार, मारो। साला ढेर बनत रहा, नहीं जान। नहीं आऊ पहले। अरे का देखबे, ओका सारे चीलो ना पूछे। पहले, पहले गमछा सही कर। अरे गमछा दे, ठीक है, और बंदूक बंदूक दे दे यार। का भा? चला, चला, हम पुलिस, पुलिस पकड़ ले। चला, चला, आगे, आगे लखा यार। कौनो भरोसा बा ना, सारे कस के कटत कर दी। अब बताई तो का, गोली वोली निकाल देनी। आवा यार पिए। हाँ, चला, चला यार, चला। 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 हाँ रे, ते कैसे मारे हमरे छोटके भावा का? हम ना मारे, के मारी से? तहिन मारे, ठीक है? बताइस तोका। बताओ तब ना, हमार कुल आदमी लागा चल। बताओ तो कैसे मारे हो? कैसे मेरे कॉलर पे हाथ लगाया तू? कॉलर राजू तोहका ठोक दी, कॉलर आटे। पियन का कटर तुरंत निकाल दागा, तुरंत, तुरंत निकाल दागा पहले। तू मेरे साथे गद्दारी कर गया। पहले छोड़ा, मतलब छोड़ा भाई। रहा दूसरे साथ यहाँ पहले छोड़ा। हरुआ रुआ लग गोड़वावत रहे, को भूई जमीन देहा, हाँ? देहा को बेस्पा? दिन ना देब, देब सोचे रहे हम बादिन तोका। एक बेस्पा देत भाई हमका पहलवे से। कै बेस्पा देहा इनका तू? बेस्पा बताओ तो, लेकिन इनका बिगहा लिखे बाटी, ठीक है? हल्के में जिन लेहा। पृथ्वीराज, पहले तू इनका थामा पहले एक दाएं। का भा तो होश किस तू किनारे हो जाता है? नाम पृथ्वीराज धरे हा, जमीन एको बेस्सा ना द्या। आज हम भाई की तरफ हई। 2 बीघा नौक लिखे बाटी, ठीक है? मतलब दोनों जने गद्दार निकल गए। काव करी जब काम करवाबे, कुछ देबे न करबे, तोहरे ओरी रहब। भले चला गा, अकेल तोरे लिए काफी बाटी का जान ले। तो रोबाबे, कैसे रोबाबे? रोबाबे तू? रोबाबे, रोबाबे, रोबाबे। अरे, बस, बस, बस।